भगवान राम के मंदिर पर एक पोस्ट कार्ड आला, न जाने कतने लोगन केरे आग लाग गए रहा। वही मा आग लागे मा एक जने शामिल हैं, दिनेश कुमार। स्क्रीनशॉट पर देखत हो, का लिखिन है हमरे स्क्रीन पर। देखो कि कोरोना के टाइम कहाँ गए थे। कोरोना के टाइम मा सब लोग अपने घर के अंदर रहे, न जानत हो तो हम बताई देई। दोसर बात, जौन ई मंदिर के नाम पर तुम्हें चटकना लागत है, तो याद करो, अकेले कृष्ण भगवान के इस्कॉन मंदिर 1 करोड़ लोगन का मुफ्त मा भोजन दीस रहा। और सुन लियो, न जाने कितने साधु महात्मा एक एक अस्पताल चलवाए रहे हैं और अस्पतालन मा दान दे रहे हैं। तो वो साधु महात्मन के पास पैसा कहाँ से आवत है? वही मंदिर के तो आवत है। और सरकार के खजाना मा यहाँ सीधा मंदिर के ट्रस्ट है, ट्रस्ट के पैसा मंदिर के पूरा जात है सरकार के खजाना मा। वही खजाना से होइके तोरे लोगन केरे आगे गिरत है, जौन ई झोरा ले।